एक जन के भैंसी के गोबर उठाए ले गया रहा। हाँ। अब वही बहस चलत रहा जज से पूरा एकदम गहमे गहमा। और उन्हें उम्र कैद कराए के तब दम लिया है। तोरे नाम नोटिस कटा है, दुई पेशी में नाई गयो है, अगर तीसरा पेशी में नाई आयो तो अबकी अरेस्ट वारंट लइके अइबे, एका जाने रहो तू। हे भगवान, हे देवता, हे तीनों लोकों के स्वामी, हमें आज ऐसा आशीर्वाद दे दियो कि पटीदार का ऐसा नाच नचाए दी कि पूरा दुनिया देखत रह जाए। ऐसा धारा लगवाए दे उनके ऊपर कि उन्हें उम्र कैद होइ जाए। ना, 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 उम्र कैद नहीं भगवान, उन्हें ऐसा धारा लगवाए दो कि वह जिंदगी भर जेले में सड़ जाए, खाली चक्की पीसे। हाँ? ना, ना, नहीं भगवान, उन्हें ऐसा धारा लगवाए दो कि वह फांसी पर चढ़ी जाए, उनके काम ही खत्म होइ जाए। हाँ, वह हमरे खेते में जौन टटका करिन ही, जौन वह झूठे झूठ कसम खाइन है, ओ, ई जान लो मनई लगवाए हमार गोड़ तूरिन रहा, उन्हें ऐसा दे दो दंड कि वह देखत रह जाए, कोई गाँव में ऐसा काम करे ना। और हमें पीछे हटे ना दियो, ऐसा वकील भेंटवाए दियो कि उन्हें नाच नचाए दी, तब वह जान पइहें पहलवान कि कहाँ फंस गए ना, किशोरी से पंगा लिहन रहा। अब चलित है कचहरी पे यहाँ, और हमें आशीर्वाद दो। जय हो, जय हो, जय हो। चलित है, अब उन्हें बताई बेटा के यहाँ कि हमसे पंगा लेना था, झूठ बोलत है, झूठे कसम खात है। बताओ, मनई लगवाए गोड़ तोड़ देन, जान से जानी ना पइहें। ठीक है, तू ऐसे सोइहो ना बेटा, अब तहार समय उल्टा चक्र चले वाला है। जाइत है हो बड़का, घर देखो, पटीदार के ऊपर मुकदमा चलावे, देर में आइबे। ठीक है, चली बताई, देर ना हो जाए, बताई ना है ही टाइम। हो भाई, नहीं अरे आवा। काका, हैं? हियाँ बैठा हो। अरे, बैठो, बताई थे, बैठो ऐसे। हाँ, अरे बैठे थे, ई बताओ, हमें कचहरिया बलवाए रहे हो, तब कहो कि हियाँ आवो। ये नहीं समझ पायो बात का। हैं? जैसे कचहरी पहुँचा, हाँ, हाँ। ये तैसे चंगई मिल गया उनके बप्पा। अच्छा। साथ कचहरी में कोनो मामले में आए। हाँ, हाँ। ये भैया जैसे तनी भर अगरा तैसे नरदाहे हुए हैं हो। भाई। हाँ, कहीं खूंटी आवत है। हाँ, हाँ, तो हम कहा जब ये पूरा गाँव भी आज कचहरी प उजड़ा है, तब अब्बे कहूँ बलाइन तुहें तो देख ले जाई मनई। अब किशोरी के साथे घूमत है तो अब वो कचहरी में आयन और देखिन, अब मुकदमा काल होई तो भाई नोटिस जाई तब बताई न दी मनई हाँ, नहीं, नहीं, कि सही है। पंडित लाग है पीछे। आपन मूड़ बचाए रहो काका। वह कहा, तब हम कहा कि तनी कचहरी से हटिके बलाई तुहें। अब ऐसी मान लो हमें तुहें कोई बतवा देखबो करे तो भाई गाँव घर में रही से कोई बात करबे करी। भाई हम आपन कामे से आए हैं, का दिक्कत वह है, सही तो हो। हाँ, आओ, चलो तुहें वकील साहब का बुलाए ने एक ठो होटल पर। अच्छा, अच्छा, अच्छा। बस नहीं ठिकात है हुआँ। हाँ, हाँ, बढ़िया बात है, हुआँ कचहरी में भीड़ रही, बातें न ढंग के होई पाई, माने और मुवक्किल घेरे रही हैं, वो समझा में चार ठो वकीलों आगे पीछे रही हैं, कोई कहे ई, कोई कहे, हाँ। नहीं सही लागत है। इत्मीनान से अस्थिले मा करे है ना। कहाँ मिली है काका? हैं? कहाँ? वहाँ बगल में, वहाँ पुन्नी के होटल में। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तब चला जाए? हाँ, चलो, चलो, उनका बुलाया है ना, उतरे हुई हैं बिल्कुल। अच्छा, तब चलो। हाँ, आओ, चलो फट से आओ। अब फोन करी देखी तो। हाँ, देखो फोन करो नहीं तो। हाँ। हेलो साहब, अरे आवा जाए पुन्नी के होटलवा पा। आए 15 मिनट लागी। अच्छा ठीक है, तब हम बैठी थे, आप आओ जल्दी आओ साहब, जैसा किशोरी भैया भी परेशान हैं। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। खाना नहीं खावा है सवेरे वैसे। अरे, बाय। ठीक है, ठीक, ऐसा है, हाँ? तब जब 15 मिनट उन्हें लागे, हाँ। तब ना हो, चलो दवाई ले ली, वह सैनी भैया खिया। दवाई? हाँ। हाँ, तो का होइगा काका? अरे, अनथ है बुढ़ापा में तमाम समस्या, अरे, बहुत नीक डॉक्टर है। हमरा गैस बहुत बनावत है। अरे, आओ, तुरंत सब इलाज हुई। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। और काका, का हाल चाल? अरे, ठीक है, दवाई जवन दिहाव रहा, जानो राम बाण है, बड़ा आराम है वो थे। और काका, जो रू रहा, पथरी होइगा रहा, वो अरे, पथरी का हाल वो तो चाल है? तुरंते गिर गा, अब कोई दिक्कत, दर्द ही नहीं है। अच्छा, अरे, ओकरे घुंघरुआ के होइगा रहा ना, अच्छा, अच्छा, हाँ, दवाई देवन है। मारत रहे सारू न हो। अरे, बिल्कुल, बहुत जगह इलाज कराइन, तब अंग्रेजी में बाझा रहे, तब हम कहा, "चलो, अपने सैनी भैया से कराओ इलाज।" और देखो, तुरंते गिर गा, एक हफ्ता नहीं लाग। तो काका, वो गैसवा वाला? हाँ, इनके किशोरी भैया हुई है, हाँ, हाँ। इनके गैस बहुत बनावत है, खाई ठिकाए गई है, और हाँ, ठिकाए गई है। हाँ, हाँ, बिल्कुल। अभी जान लो कि कोई रोग जवन कहूँ न ठिकात होए, जवन हियाँ आओ और तुरंते ठिकाए जाई। अब एक चीज और, कौनो साइड इफेक्ट भी नाई है, कुछ नुकसान ना करी दवाई। और लड़के बच्चे चाहे जे खा ले, मीठ मीठ गोली बढ़िया। अरे बहुत जान लो फायदा है भैया, अपने ऐसी बैठे लागे तो जान लो बहुत आराम होइगा सबका। जान लो ऐसी कोई डॉक्टर नीक रहा नहीं, तब भैया आए और संयुक्त अस्पताल के बगल या देखो तुरंत सौम्या डायग्नोस्टिक सेंटर के बगल और महक वस्त्र भंडार के सामने। दुकान ही। अब जनते हो, मन तुम्हें का बतावे के है, यहीं चला आवा करो, अब इनसे दवाई लीन करो। अरे कौनो भी रोग हो, सब ठिकाई जाई। डॉक्टर साहब, दवाई दे दो, बहुत देर होत है। ठीक, ठीक। हाँ, लाओ, बनावा जाए दवाई। ठीक है साहब, जाइत है। नमस्ते साहब। नमस्ते। बाबू, नमस्ते। हाँ, पर्चा धरो, पर्चा धरो झोरा म। ए, काका। आए? ये बड़ा सस्ता दवाई दे दी ना। सस्ता तो हइये है। फीसो नाहीं लिया है। ई सब कुछ नहीं, बहुत नीक मनई है और बहुत सस्ता इलाज है और गारंटी है कि ठिकाए जाबो, बिल्कुल गारंटी कही। ठिकाए तो जाए के चाहिए। हाँ, हाँ। बहुत बढ़िया देखी। हाँ, ठीक है, आओ, आओ, निकली जल्दी से। छोरी, तू चिंता ना करी। अरे, उन्हें तो नचाए के मार डारा बाबा, ये का समझे हो पंडित का? नहीं, सही कहा था, बहुत कच्चा करे हैं, आज वकील मिल जात। भगवान से प्रार्थना कर आयन है। नहीं, फांसी हो जाए तो ज्यादा बढ़िया रहा करता। अब कोशिश तो रही, हाँ। जौन कुछ हो पावे, मन कुछ छोड़ा ही नहीं है। ज्यादा महंगा तो नहीं पड़ी? घर का लड़का हुआ है। नमस्ते, नमस्ते। बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बहुत लेट कइ दियो, बहुत देर से बैठा है। अरे, नाहीं समझत हो, बहुत बड़ा मुकदमा बाज गया रहा ना। अरे, एक जने जन के भैंसी के गोबर उठाए ले गया रहा। हाँ। अब वही बहस चलत रहा जज से पूरा एकदम गहमे गहमा। और उन्हें उम्र कैद कराए के तब दम लिया है। देख लो, देख लो, भैंसी गोबर उठाए तब उम्र कैद होइगा। और बताओ, तुम्हें तो जो मर बैठे हमारे तो गोड़ तूरे हैं साहब। गोड़ तूरे हैं? हाँ, गोड़ तूरे नहीं। अरे रखे हैं, सब रिपोर्ट रखे हैं। काला पानी, काला पानी नीचे कोनो बात ही ना। पानी, काला पानी होइगा उन्हें। अब बताओ। घर भर जाइए साहब। घर भर रिश्तेदार, नातेदार, कोई अगर टोला पड़ोसी उनके यहाँ पहुँच जाए तो उन्हों चला जाए। अब बताओ। ऐसा है, खूंटिया करवाई दो। हैं? खूंटी कहीं। खूंटी का लपेट दी। ऐसा है कि नहीं, खूंटी इनके बगली रहा था थोड़े। अच्छा। तो उन्हों बहुत एक चक्कर इन्हें गरिया दिहिन ना, तो कुछ होके हो सकत है। गरिया इनका है, थरिया चोराई लेगे हमार। उनने कहा मिसाइल में बंधवाए के छोड़वा दिया आसमान में। ये तो और सही है। छुड़वाई दो। साले लौटबे ना करे दोबारा। लौटी है ना, लेकिन ये के है भैया? ए, ना चिन्हो, किशोरी भैया। ए, किशोरी भैया, हाँ। अरे, अरे, पंडित काका अक्सर आपका चर्चा कीने करत हैं। बहुत गुड आदमी है, हीरा है, हीरा। नहीं, नहीं, देखात है, बतिये से देखान पड़ा। हाँ, अच्छा। नहीं, किशोरी भैया। अच्छा। तो मामला पूरा समझाओ, का का बात है, कैसा है, का चाहिए? मामला कहो, कहो, तुम कहो। मामला साहब ई है कि एक तो उ टटका हमरे खेते में कहिका के निपट जाइए। तो ओहो। ओकरे बाद वैसे नाई काम बना, बच गए भगवान माया से। तो जात रहन झाड़ा फिरे और पीछे से आवा गोड़ हमार तोड़ दे, मनई लगवाई के। अब जब बहुत बड़ा बड़ा धारा उनके ऊपर लाग जाए, इतना जब ये सब अब पुलिस के सामने मंदिर कसम खा ले कि हम नहीं करेन है। अब वह चालाकी करे रहा, 420 बतुआत है, तो वह मनई लगवा के सब काम करवाई नहीं। काका हमें सारा राय दीन, भाई, ये आपके साथे उठत बैठत है, वकीले बुद्धि पाए हैं। ना, ना, तो सही जगह पाए है, अभी जान ले, वसरे केस में तो उनके ऊपर 286, 290, 295, 384, 472, 981, जितना धारा है लगभग, एक तरफा लागी कर, अच्छा, ये बताओ, जैसे सही माने, जैसे मान लो 1000 मा 3000, 5, 4000, 2, ये सब कुछ नहीं लागत है। लाखों वाला धारा लगवा। बात करबे, जज साहब से बात करबे। जैसे लाखों वाखों वाला हो, वही धारा चाप दे। अधिक से अधिक वाला लगवाई। सही वाला तनी हलुक हो जाई। हाँ। हैं? हजारों वाला मारो, हाँ। लाखों वाला दो चार लगवा दो। सब ठीक है, कोई बात नहीं। करबे लखनऊ हाई कोर्ट में बात करबे। एक कागज पत्तर जोन है इनका, आपका हम दे देबे, पैसा दो, पैसा दो। पैसा तो लगबे करी भाई। कतना? ए, पैसा बिना कौन, पैसे तो हाथ गोड़ है बाबू साहब? अब पैसा कोनो खास केस है, ज्यादा थोड़ी ना लागे, ज्यादा कुछ ना लागे, बस थोड़ा फोटो वोटो कॉपी करावे के है, 100-200 अपन इधर चाय पानी फाइल वाइल टरवा के देख पड़ते ना। अच्छा, 5000 रुपया दे दो। 5000? हाँ, 5000 दे दो। 5000 दे दो। हमें तो लागत है साहब कि 10,000 में तो निपटी जाई मुकदमा में। और कमाए 7 8 में। 7 8 में निपट जाए, तो 2000 और व्यवस्था कर लो, जान लो तू। वह गए जेल, तू छुट्टी पायो। उन्हें साफ करवाई दो, 2000 और लाग जाए, कोनो दिक्कत नहीं। कहे 10 दिया है, और बताओ। अरे, तब उनका इच्छा है, तो हम कहा 15 दे दे हैं, वो बात ना है, लेकिन अब अरे, खुशी मन से दे देता है, लेकिन साइकिल लावा जात है, कोनो बात ना, साइकिल पुराने खरीदा, 300 वाली चाहे। दूसरे के हो, दूसरे के हो तो ज्यादा पैसा लागल, लेकिन अब तू पंडित काका के साथे आओ, हित मनैयत पूछे पैसा ले ले। बहुत हित आदमी है हमारो है, हम ऐसा है ना, सब्जी उब्जी खवावा करी थे, बोई थे ना। हाँ, हाँ, अरे, ये तो है, ये तो है भाई, हाँ। ऐसा है, भिंडी अपन वकील साहब का तूर के पहुँचाओ संझा का। ठीक है, ठीक है। हाँ, भिंडी बहुत बढ़िया बोए हैं। नेबुआ अगर कोई बोए हो तो आधा किलो तो पहुँचा नेबुआ ही नहीं लागे। नेबुआ लागे है। हाँ। पहुँचाए दियो। नेबुआ है, नेबुआ का अचारो दो, नेबुआ का अचारो पहुँचाओ। ठीक है, ठीक है। ठीक है। अब देखो, चाहवा तो पी लो। चाहवा अब ना पियाओ, ना पियाओ चाहवा। अरे, बहस लाग हो का? फिर भाई फोनवा आवत रहा रास्ता में, समझाए ना, बहुत बड़ी बहस लाग है। ठीक है, साहब, तो ये ध्यान रखियो हमार। लगाई दो। ठीक है साहब, कहियो बाद में चाह पिया जी। नमस्ते साहब। नमस्ते। बाबू, नमस्ते। जो वकील करवाए दिन है, ये ऐसी कहूँ लखनऊ मा ना मिली है एको पीस। अरे, इनमें देखे नहीं। हाँ। देखा है अपने इधर या आस पड़ोस में बहुत जने हैं, वैसे खाली पान खाए जात हैं, कुछ काम ही नहीं है। वकील हो तो सीखत है। अच्छा, ठीक है। हाँ? 100 रुपये का, अब देखो, कुछ चाह पानी तो पी लीन जाए हम लोग। हाँ, चाहवा पी लियो काका, और का? हाँ, ठीक है, तो बोल के आई थे खूंटी के। हाँ, बोल के आओ। जय हो हनुमान जी महाराज, धर्म तहार। आज जाइत है हम कचहरी। महाराज कृपा करो हमरे ऊपर। किशोरी हमें बहुत परेशान कइ दीन, आज जाइत है उनके ऊपर मुकदमा करे। हमार साथ देव महाराज, वह हमें गरीब का बहुते परेशान कइ दीन ही। अब आज जाइत है उनके ऊपर ऐसा ऐसा धारा लगाए दें जज साहब कि वहू सोचें कि हाँ, कोई गरीब का परेशान करे के का फल होत है महाराज। चलित है महाराज, कृपा करो हमरे ऊपर। ए काका, यहीं मिले कहीं ना, ऐसी भुजो के दुकनियो नहीं लाग है। देखी कहाँ है, बहुत देर से होइगा खड़ा हन यहीं, लेकिन देखाते नहीं काका कहूँ। तो मिलाई फोनवा देखी तो। ए, का हो पहलवान? हाँ, काका बहुत देर से खड़ा हन यहीं हो। बहुत देर से खड़ा। हेरी तो चकमकाई तो भुजो वाले दुकनियो तहाँ नहीं लाग है, जने खड़ा होत रहे हो। मुकदमा मा बहस चले लाग ना। अच्छा। वही मा थोड़ा होइगा देर। हाँ। आज भुजो नहीं लगान। अरे भाई, मामलेदार आदमी तो देर तो हो ही जाई। कागज पत्तर सब लिहा हो, पहले अरे बताओ। सब धैलान है, आधार कार्ड, पैन कार्ड, खसरा, खेतौनी सब है यही में, यहाँ सब पूरा बंडलवे तो ले आए हैं। जरूरत ना है, बस सब हेर हेर लाइन है बक्सा मा से। हाँ। तब? कागज सब भाई मजबूत रहे। साहेब का चलाओ, उन्हें पकड़ाओ और तुरंत चलाओ, मुकदमा लिखाई खत्म हो जाए। नहीं तो हम अपने जान में एक्को कागज हम छोड़े नहीं है। हाँ। सब है ही में, यहाँ जौन वकील मिली है, मंगी है, तो तुरंत ही दे दिन का जरूरत लागे, तौने भाई जो है अपन दे दो फट से, कागज ना कमी रहे, सब कहीं पोड़ पक्का किया नहीं, पाई इकट्ठा कागज रखवाइत है कि जरूरतें मिल जाए। ठीक है, अच्छा चलो, वकील साहब करत होइहैं इंतजार, फोन कर दिन है ना। अच्छा, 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 हाँ, अरे हाँ। इतना मानत है सबे हम। नहीं, नहीं, जानत ये हो, काका मने जान पहचान बनाए हैं नेता। हाँ, हाँ, तब का। पुलिस और कचहरी, हाँ। डॉक्टर, इनका सबका जान पहचान बनाए रहे के चाहिए। बनाए रहे के चाहिए, पता नहीं किस मामला कहाँ फंस जाए। हाँ। तो बनाए तो रहे के चाहिए। हमार भी कोनो दिक्कत नहीं रहा, लेकिन जैसे दूसरे के रहा थे तो थोड़ा सबके भाई जरूरी है करब। नहीं काका, देखो परस्वार्थ में यहाँ तोहार नाम तो हमेशा रहा है। अच्छा, परस्वार्थ ही करत आयो है। अब बात कहीं ना करो। हाँ। अब चलो। हाँ, चलो, हाँ, चलो, आओ। चलो। आओ मिली, बहुत बढ़िया जान लो वकील तोरे लिए कई दिन है। अच्छा। तुरंत ही जेल नहीं हुए उन्हें जेल। हाँ, तो करवाओ काका, जेल करवाओ उन्हें। काका। हैं? वकील तो बहुत बढ़िया आदमी से भेंट करवायो हमार। हैं? वही भाई मन के बल तो हमार बढ़ाए देहिन, विश्वास तो वही दिलाइन हम। हैं? अब कुछ ऐसा कह दियो कि उन्हें जेल होए। हैं? काका के साथे तू गयो ना, तो भैया जो है काका के साथे जाबो, तो भैया चाहे जे होए, ते वही मेर बतवाई तोसे, का समझे हो? पावर बनाए हन मार्केट में। नहीं, नहीं, सही है काका, ई बात तो हम आज देखा कि वकील साहब जौने स्तर से बतवाने हैं, हमें लाग कि सजा वे कराए के रही हैं किशोरी के यहाँ। किशोरी बच न पाई हैं कौनो मामले में। बाजा हो? अरे, उन्हें तो हम डबल फांसी करे बहन, डबल। डबल फांसी कौन मेर काका कराए देबो हो? डबल? एक फांसी होत है, डबल फांसी कौन मेर होई जाई? तोहे वही कुछ पता ही नहीं कानून के बारे में। हाँ, पता तो नहीं है। एक फांसी मान लो दिहो, और अगर कहूँ ओके फांसी के फंदा टूट गा, हाँ, तो सब मनई छूट गा। हाँ, छूट जात है, ई कानून के जब सब डबल होई, तब फिर सार लटकावा जाए। अच्छा। तब का बार बार बची है? नवा धारा आवा है, का जानो? अरे, वो लगवाए देवे हम अपने हिसाब से। हाँ, हाँ, देखो भाई, वकील जौन चाहे तौन आज के जमाना में करावत है, वह वकील, वह जज। वह तो, हाँ, हो, वही हाँ। तो काहे, ओकरे लिए काहे चिंता लेत हो? हाँ। तू जो है, परेशान ना हो, किशोरी का ना बचे खाए ना बची है, उनका अंतिम समय आइगा है। बस काका, अब समझ लो यह हम चाहित है कि किशोरी एक चक्कर जेल चला जाए, हम उन्हें जेल देखा चाहित है। नहीं जेल है, का हाँ। कहे नब्बे? जेल देखा चाहित है हम काका, ऐसा करो कि वो एक चक्कर चला जाए जेल। चिंता ना करो, ऐसा है, ऐसा है। वह देखो, रामदीन आवत है गाँव के। अच्छा। ये सार कहूँ देखी तो बताई जरूर। मामला गड़बड़ा जाए, ऐसा है। हाँ, हम यहाँ जैसे कटी कटा हो जावा पेशाब करे के बहाने, हाँ। और तू निकल जाओ। अच्छा, निकल जाओ, गाँव घरे मिलबे फिर आई। ठीक, ठीक, फिर हुए बात होए मिले। हाँ, हाँ, काका, आओ तो बात कीन जाए हुए। आई नहीं जाए बाप। झुलनी में गोरी लगे हमार जिया, अरे झुलनी में गोरी लगे हमार जिया। का हो किशोरी? आह, काका। बड़ा लहरियान हो। जीव बहुत गदगद है यार। उन्हें नचाई मार डारे है। अरे, वो तो है ये। तनी खसको से बैठे रहो भाई। अरे हाँ जे काका, पानी आज भगवान बरसाए दिन देखो। सोचा रहा कि बरसी जात तो बैठौरी चालू कर दीत। हाँ। अब आज से चालू कर देबे। काल मड़रात है पहलवान के, ये रहा, काल मड़रात है। काल तो मड़रात है, लेकिन एक चीज नहीं जान पायो। का? बहुत अंदर के खबर लावा है। का हो? अरे, जब तू लौट आयो हाँ, हाँ, हाँ। कचहरिया से, हाँ। पहलवनवा ओके सढ़ुआ। हाँ, खुबड़वा। घूमे भैया। हाँ। हाँ हो। यही का कचहरी पर। वैसा उनके तो ऊ लाग है छेड़खानी ना उनके साढ़ू के। नहीं, छेड़खानी उनके तो लाग है। हाँ। ऊ गवा रहा भैया मुकदमा दर्ज करावे तोहरे खिलाफ। मुकदमा? हाँ हो। अरे। वो मार दिहिस। वाह, कई सड़ुआ राय दी थी का ओके? तुमने वो कम कानूनी है, दिना भर यही करत है, दलाली तो करत है वो। तब का, अब का होई? हैं? अरे तो अब होई का? तोरे खिलाफ वो लड़ी पई है। बौरहा उनके मुकदमा तो खारिज करा देले। हम तो जौन वकील कई लिहने कि अब वो देखा करे, वो वकील कहाँ वे पई हैं? काहे परेशान हो? अरे उनके खारिज हुए लिखे न जाई, कोशिश करिए, लगाए हैं बुद्धि। अच्छा, अच्छा। वकील साहब का बतावा। हाँ। जान पाइन तैसे कि तनी चेक कराओ कि भवा है का? तो कहिन कि भवा तो है, शाम का बताइन। हाँ। ऐसे खलमंडल मचा हमरे। तो हमका ऐसा है, 1000, 2000 जौन भी लागे तो उनका खतम कराओ। अब ओका, हाँ काका, उनके लिखी ना जाए। भाई तो, हाँ। नहीं लिख तो गा है भाई, ओके बहुत कानूनी बहुत है ना। वो खुरबुरवा लाग है ना, वो हाँ। साल उन्हें नाच देखा गया तब भाई मारा रहा, दुई हाथ में लागत है, फिर खाई है। अरे, हाँ। फिर तू उसे वो क्या हमसे बचा है? ज्यादा रुपया देत रहे पतुरिया के यहाँ, वो हमसे ज्यादा हिसाबी बनता है। हाँ। यही इलाका में जान लो, तू उसे मार खस के बचा हुई। अब सब जानते हैं कि किशोरिया हाथ छूटा, जे एक देखो तो एक ठोक देता है। तो होई का? कुछ नहीं, ऐसा है, तू आपन पेशी करो खाली। हाँ। तू आपन खाली पेशी करो, पेशी ना चूके, दुई चार पेशी मा तो वो अंदर। हे काका। नारायणापुर मा चकिया ऐसे ऐसे पेशी है। पैसवा कुछ व्यवस्था करियो। हैं? पैसवा का। पैसा के लिए चिंता ना करियो। हाँ। जतरा लागी, वतरा लगाई। और बताओ। बस, बस काका, बस, बस यही हिम्मत दिहा रहा, कोई दिक्कत ना लिहो। पीछे तो ना हटे। तू पीछे ना हटो, तू खाली काम देखो, पैसा हम लगाई देब। बस, ठीक है? ठीक है, ठीक है, आगे पीछे हिसाब होन करी। 25 मुकदमा हमहू लड़ी थे, जानते हो। हाँ, हाँ, हम ही का जौन है, अपने में बाझा रही थे बहुत, और भी कई काम है आए, तो यही लिए हम बिच्चे बिच्चे में चला करबे, मैंने कहबो तो ऐसा कोई बात नहीं है। ठीक, लेकिन अब यह है कि भाई पहलवानवा को जान ना पावे सेटिंग से। पहलवानवा के साथे रहो, हम तो कही थे। बाकी आगे पीछे को राय लीन करो कि करत का है। वो तो पोल हम निकाले करब। खुफिया एक से एक बैठा है गाँव में। वैसे थोड़े बैठा है खूंटा जैसे गाँव में। ये जानो नेवर ना पड़ा ना तो मामला बजे खुड़बुड़ सार का तो बादिन बताई। अरे उन्हें तो नचाए नचाए सब मारा जाई। अरे गाँव बम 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 करी एक चक्कर भैया, हमरे जब धारा लगवाए। तमखुया खाबो काका, मुसल्दी और कुछ का? नहीं, तमाकू ना खवाओ। हाँ। अब जाइथे वल्लभ, थोड़े आराम करी, बहुत थका लग गया ना आज। जो पैदल यात्रा चलित नहीं है, जानते हो। कोई दिक्कत तो ना होई? बा, अब हमरे होते हुए अगर तू दिक्कत वाली बात सोचो तो फिर हमरे रहब दोनों बेकार है, फिर समझो न कित्ते। ठीक है, तो हम निश्चिंते बैठा हैं, जब पैसा तू लगौते हो, मामला पुलिस वो देखते हैं, वकील साहब, वकील पर कोई भरोसा नहीं है, जो वकील कहीं लौंडा का। अरे, वो मैं बड़ा फर्रे खा है, नवा उम्र के लौंडा कैसा बोलता खा है एकदम। जब कहीं बोलती बंद हो जाता है, जब वो बहस करत है तब। और देखे में लागत है। हैं, तब ठीक है, ऐसा है। हाँ? अब तू आराम करो, पानी बहुत बरसत है, कहूँ और जोराई जाई, तब दिक्कत होई, देखी कहूँ मर मजूर भी सुबह उठ के हेरे पड़ी ना। ठीक है, ठीक है। बैठौरी सोची थे चालू करवा दी, हम सवेरवा भुसैला मुँह देखे भीजत हाँ, टाइम में तो हमहू सब हाँ, हाँ, ठीक है, तब चली थे। हाँ। यही बताया ना कि चिंता ना, हम कहा तू बाद में जा नहीं पाओ तो कहूँ गुन्ना सोच मारा हो, चिंता ना करो तनिको। ठीक है काका, ठीक है। हाँ, ठीक भैया, हाँ। मौज करो। अब झुलनी में जिया लागे हमार पिया, हला बिछाइए, वल्ली। 2 महीने बाद। अब एक मुकदमा और लिखवाइब कौनो नाई। अतना नेक पहरा रहा सार, कौनो चरवाए ले राती में गाय भैंस। ए, किशोरी, इधर आ, इधर। ए, साहब, नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। का साहब? अरे साहब, नहीं आलियो, तोहरे नाम से नोटिस आवा है। हाँ? नोटिस, हाँ। ए, या पकड़ो। कस नोटिस हो साहब? तोरे नाम नोटिस कटा है, दुई पेशी नाई गयो है। अब की सी जान लेव, अगर तीसरा पेशी नाई आयो, तो अब की अरेस्ट वारंट लइके अइबे, एका जाने रहो तू। नहीं साहब, अब किस करबा, हमें डेटे नहीं पता लग। डेटे नहीं पता लाग। ई बताओ, जब वो दिन तहार जो इनका सुल्ला होइगा, कसम खवौवल होइगा, तू लोग कहा अब हम ना बचबे, फिर बाज गयो तू लोग। और अब की जान लेव, अब की अरेस्ट वारंट लइके अइबे, मरते लइ जाब हियाँ से। अरे नहीं साहब, हम अब जाइत है अपन कचहरी मुकदमा करब, काहे परेशान हो तू? परेशान नहीं हन, ठीक है, जहिया हत्थे हत्थे आई गयो तहिया बताइब काहे परेशान हन हम। ठीक है साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ठीक है, अब वकील का करें, ना तो हमें पैसे नहीं बताए, चली था पंडित काका लेके, रुपये के ऊपर रुपया चुरा जात है। कहाँ है पंडित काका? देखी दादा, ई का तो जहल हो जाई हो। ए काका, काका हो। का हो? ऐसे आओ। हैं? ऐसे आओ, मामला सब चौपट होन जात है। का चौपट होइगा? यह नोटिस आए रहा, दरोगा साहब देके गए हैं, कहीं दुई पेशी पा तू नाहीं गयो है। अब के जहल करबे तू है। जहल करी है? अब बताओ हम पेशी पैसा रहेगा? अतना रुपया देके हम खुदे बाझा घूमी, अरे बहुत बुरा हाल कर गया है। हाँ, कहाँ से हमें लगा था, ई पहलवानवा तब नहीं कुछ जुगाड़ लगाया है कि मने वकील साहब हमार धोखा करत है, पूछो उनसे। रुको, हम देखे थे, फोन करी थे, ऐसा कैसा जौन है होइगा? बताइस के जहल होइ जाई तुम्हें, अब के तो कोई पेशी कटा तो। अच्छा। बताओ, कार्य बजाए मार डरबई तो हम ही बाझा जाई थे। अरे रुका रहो, रुका रहो, डराओ ना। हाँ, हेलो, नमस्ते साहब, पंडित बोली थे, हाँ, ढोलपुर से। हाँ, कहाँ हो साहब? अच्छा, अच्छा, घरे हो? ठीक है, आई थे, तनी कुछ जरूरी काम रहा, मिले के रहा। हाँ, एक ठो कागज पत्तर देखावे के आई थे, आई थे। ठीक है। कहाँ? घरे है, घरे है, चलो बताई। चलो, नहाई तनी पूजा कैली। हाँ। 10 मिनट रुको बस खाली। नहाई ले तो कहूँ पानी पियत नहीं, नहाए जानत हो। अरे नहीं, अब चलो, अब नहा धोआ बंद करो। नहीं, अब पूजा कैले तो नहीं, बस दुई कुल्ला मुँह पर पानी ना पड़ी, 10 मिनट रुको। हाँ। अब तैयार होकर मिली थे तुहैं। चल, चलो। बार हटाई थे आप। हाँ, बार हटाई लो, चलो। आओ। आओ। आओ, आओ, यहाँ घर में आओ, डराओ ना, आओ, कोई दिक्कत ना, आओ। यहाँ है। नमस्ते साहब। अरे, अरे, नमस्ते, नमस्ते। अरे भैया, अचानक कैसे आए? वाह, वाह। अब कहन तो रहा जो है आपका। बैठो, बैठो, बैठो। हाँ। बैठा जाए। बैठो भैया, बैठो, अरे, बैठो। अरे, ठीक है। बैठो साहब, अरे, बैठो। हम तो बैठो, बैठो, बैठो ना काका। हाँ, अरे, हाँ, हाँ। बताए का चाहिए, अचानक पहुँच गयो जो है। अरे, कौनो बात नहीं, आपन घर होय, हम कहा, हमन का बताए का ना है जो है। लेकिन, हैं? वकील साहब, हाँ? ये पूरा पेड़वा नेबुआ लदा है, अब हमसे का तो नेबुआ दे दी हो। अरे, वो बात ऐसा है भैया कि एका तो हम कबाड़िया के बेच दिहन। कबाड़िया के बेच दिया? हाँ, जब बेच दिहन तब हमें ध्यान आवा कि हमहूँ नेबुआ पानी पिए काम लागत है, अचार सिरका काम लागत है। वकील होय ना, ज्यादा बुद्धि लगाए रहत है। अच्छा, ये बता भैया, अचानक कैसे आए गए घरे? अरे, ये दिखाओ, दिखाओ, कागज दिखाओ, साहब का कागज दिखाओ। ये देखो। ये देखो, इनके नाव से नोटिस आएगा। काल कोठरी में बंद हो जाबे। ओए, अच्छा। दुई दुई पेशी नाहीं गए साहब, आपो नहीं गए रहा का जो है? अरे दादा, धाने के बैठौरी में का पास के नक्का से दुई ठो पेशी नाहीं गए, नोटिस आएगा। अब इन्हें कुछ समझावे के पड़ी। यह का देख के डराई गयो? हाँ? ई कुछ ना होई तो सब ऐसे रेन केन होए। हाँ। ये एकरे माने कुछ समझबे ना करो तू। अरे साहब, देखो, तहार तो ई रोजे काम है। और हमरे लोगन ले रेन केन हो कि पूरा हमें आफत बन के आवा, यही में दिमाग खराब होगा कि जान लो कि का बताई, चाहे चक्कर तो उल्टी कई दिन है। नहीं, नहीं, बहुत परेशान है बेचारे, ये बीपी बढ़ गया इनका। समझत नहीं है, जैसे कोई अपन 100-50 टकइबे रहे तो दबाव बना के चला गया कि कुछ दे दे तो इन्हें नरमी कइ दे। अरे। और बाकी एकरे माने कुछ ना है, और तू हमरे ऊपर भरोसा रखो। अरे, भरोसा तो है ही है, लेकिन जो है, अब क्या कहे, जो है, रतिया वाला हाँ, थोड़ा सा देखा जाए। हमरे ऊपर तू भरोसा रखो, कोई दिक्कत ना है। अगर आइन गा है, मान ली, हाँ। 5000 रुपया लगी तो हर वारंट कट जाई, कैंसिल हो जाई, और का? हैं? 5000? हाँ। हाँ, तो एका काटो रुपया, टेंशन ना लियो। हाँ, रुपया जो है व्यवस्था करो कि थोड़ी रुपया खर्ची जो है। काका, इधर आओ। हैं? रुपया अब नाई है। नाई है? अब नाई बचा, दिहो रहा तो सब खर्च होइगा। खत्म कर दिया। हाँ, तब मने देखा था रुपया के ऊपर रुपया जात है, 14 पेशी तो हम कई चुके हैं। अच्छा, एक काम करो। हैं? मेहरारू के टप्स वप्स नाई धरे हो? टप्सवा है, लेकिन अब थोड़े अटपट लागी। नैहरे तो ना बनवावा होए। वही तो दिक्कतिया है। समझे थे ना, हमरे ऐसे बूढ़ा हुए है, कोनो दिक्कत पड़े तब काथी नैहरे पाइन है, तोहार का होए मान। यही करते, अच्छा ऐसा है। अब देखो भैया, ज्यादा पैसा ना होए तो खेते के बारे में कुछ सोचो और का। बाबा। देखो ऐसा है भैया, हैं? धन का ना सिरजाओ, धन का ना मुहाओ। वे जान लो कि बात गए धन बार बराबर। क्या करबो लइके वका सब? कोई होए तो अपन, चलो, ओका बाद में बात कीन जाए, लेकिन आज वाला मामला निपटावो। आज वाला? हाँ। अच्छा, ठीक, आज निपटाई थे, खेते के बारे में संझक बतुआ। हाँ, संझक। ऐसा है साहब, हाँ। कि ये तो चलो ठीक है, लेकिन जैसे अतना पेशी होइगा, वही कुछ भवा नाई पहलवानवा का, ये किशोरी कहत है, वही तो। परेशान है। अरे, धीरे धीरे, धीरे धीरे। हाँ? जतना घिसिहो लोहा, उतना चमकदार होई। वाह बात, ये घुनघट अंदर चाहिए है। तरे तर चालो, तरे तर चालो, बस एक बेग ऐसा गिराओ हाथ से कि उठे के मौका ना मिले दोबारा। बस, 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 ऐसे देख लो, देख लो, कैसा दिमागदार आदमी। नचाए के मारो, मन एक नचाए के मारो। हाँ, कौनो ओर से बच ना पावे। बच ना पावे, उन्हें चारों तरफ से ऐसा नाथ देबे कि तू खाली बस देखते ही रह जाइहो कि क्या वकील किया था मैंने। अब साहब समझ गए, तब 5000 जो है आपका। हाँ, 5000 तो भैया देहे के पड़ी, जैसे हमें कुछ न माना चाहिए। अच्छा। अब जैसे ऊपर जानते हैं, फाइल टरावनी। ठीक है, ठीक है, लागत है जैसे आप ना लेबो। ठीक है, 5000 हम जो है दीत है। 150 फाइल के नीचे तहारी वारंट दबवाई देबे, 2 साल के लिए गवा। हाँ, खेल नहीं वो करे, हम वो तो पता नहीं कहाँ मैटर फंस गया, वो तो हम जानी थे कि कहूँ अपन होई गवा होई कौनो बात। दियो पैसा साहब का। ले लो, 5000 धरे रहन। जान लो कि खर्चा पानी नहीं बचा, किरावा कहूँ पानी प्यास लग जाए तो वहाँ नहीं बचा। अरे तो हम कहा ले लो, 50 रुपया दे दी। हाँ, दे दो तो ठीक है भाई, कहूँ चाय पानी रास्ता में पी जाए। लेकिन फुटकर ना है, ऐसा है, वैसे चला जाए बिना पानी के, का दे, हम कचहरी जैसे देर होता है ना। हैं? अच्छा ठीक है, कौनो बात नहीं। ठीक है, साहब कब्जा देख लियो। पानी तो घरे पी सकत हो ना। ठीक बाबू। तू चलो, तनी एक बात कह के आई थे। हाँ? तू चलो इधर साहब। हाँ? कचहरी आवा जाए। काज देवाए ने भाई, ये मन हमार वाला, तब क्यों नहीं दिहो, बहुत दिन से अटकाए हो। चलो, चलो, मिलो, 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 इमली के पेड़े के तरे मिलो जाए, हम भूजा भूजा था, हुआँ हिसाब बराबर होई। हाँ, देखो, बहुत दिन से बहुत पैसा ले चुके हो, अब हमरो यहाँ दियो नहीं, जैसे। सब नोट है तोहार, सब मिली, परेशान न हो। हाँ, नहीं तो जैसे तीन चार मुकदमा और है, तब वह कराई, नहीं तो फिर देखिए हम विजय उजय का हेरी। यक्को यक्को पैसा बाज है तोहार? नहीं, बाज ना है, लेकिन अब की बजाए हो, बहुत दिन होइगा। चलो, चलो, ठीक है, भूजा के वैसे मिलो, संझा के यहाँ सब हिसाब बराबर होई भैया। हमार भाई पैसा दियो, काम है वो कहे ना। ठीक, ठीक। बैठौरी है खेते। ठीक। ए, लोटा बाल्टी लाओ रे। बहुत पानी बरसा, बड़ा लियावा कीचा है। ओह। अरे पहलवान, ओ पहलवान, अरे खोलो हो। ए काका, अरे कहाँ रहे हो पनिया में हो? आओ, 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 अंदर आओ। नहीं, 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 नहीं। अरे, आई बड़ा पानी बरसत है, आओ। बहरिया या छज्जा तरिया हो, कहाँ जो ने भिया जात हो यार, हो? कहाँ हलिया है हो? कहाँ रहे हो? हलिया नहीं। अरे, ना मुकदमवा के बारे में थोड़े बात करो। मुकदमवा के बात करत हो यार, 14-14, 15-15 पेशी होइगा काका, कुछ निपटारे नहीं होत है हो, दुनिया के पैसा कौड़ी लाग गा यार, कवन मेर ना एक निपटारा होत है यार, यस चली तब तो बिकाई जावा जाई। ए, अतरन में अकता है क्यों? अतरन में? अरे, तो 2 ही महीना लगभग हो जात है काका। 25 मुकदमा चलत है, 25। पीएससी गोंडा बलरामपुर दौड़त दौड़त चप्पल खियान है, लेकिन मजाल है कि टस से मस हो जाई। भाई, मामला अगर आइगा है, वहका छोड़ब ना, चाहे 50 साल चले, उम्र भर चली है तो ऐसे टेकत टेकत जाब, लेकिन पीएससी ना छोड़ब। और तू यह 10-12 ठो पीएससी का चला गयो, जान पड़ता कि कवन तू बड़ा गढ़ जौन है तूर दियो है। अरे, तो मुकदमवा में यहाँ बड़ा पैसा खर्च हो जात है काका हो। पैसा तो लगभग करी मर मामला में, खाए पिए में नहीं खर्च करता हो, हैं? तो ए, सड़वाने गयो है, 10,000 रुपया फूके हो बिटिया के बियाह रहा, वहका नहीं देखत हो। अरे, ये तो गाँव के इज्जत के सवाल है भाई, पूरे इलाका में थू थू होई, कहूँ पिछड़ गयो, हारी गयो तो वहका नहीं देखते हो। बस जौन है घूमे फिरे में खर्च करबो, यमान जौन है बड़ी दिक्कत हो रे। मुकदमों में बहुत अच्छा मोड़ आइगा, तुम्हें पता है? वकील साहब से पूछते हो कि कहाँ होई आखिर, वही तो बतावे फैसला वैसला कब तक होई, कुछ पता चली? नहीं जान पावे लागत है। हाँ, का? किशोरी के नाव सम्मन आइगा। अरे! कब हो? जियल, आज तो अब्बे आवा है दोपहर में। हाँ, जियल जाए वाला है, जियल। अच्छा? हाँ। अच्छा, ई ना आया ना इतना बाद। गया काम से। हाँ। बहुत। वाह रे काका। हैं? वानिगन ऐसे करवाओ, सम्मन उन्हें जेल ही भेजवावे के है। तब्बे कल है। वह तो आए ना, लेकिन थोड़ा दिक्कत रहा। का है, बताओ? फोन की ना भाई। हाँ। तो हम कहा, जाई भाई पहलवान से कही, 5000 रुपया लागत है जेलवा जाए के लिए। अच्छा। कौनो फाइल देबी है, कहत रहे, वह उठाई दी बस, जाए। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं तो वही जेल जाए, हाँ। हम रुपया देबे। हाँ, तो 5000 लेव, लेकिन उन्हें जेल भेजाए के तब्बे दम लिए के है। बिल्कुल, अब देखो, पानी बहुत बरसत है, देखते हो ना। हाँ, हाँ, मने तो ये आज मुँह नहीं निकालेगा, हाथ ना पानी गिरेगा। बढ़िया जे लागत है। बढ़िया सुन पड़त है कि राती वाती बढ़िया। बहाया ही राती, सुना है हमहूँ। हाँ। चांदे ताले में गिरी गा। अच्छा। हाँ, ऐसा तो पैसा लाओ, हम दे दी, नहीं तो कहूँ हाँ, बाढ़ी वाढ़ी आएगा, पैसा ना पहुँचा तो मामले खराब हो जाए। दे दो काका, उन्हें जेल जवाए तब्बे छोड़े खाए, तब्बे दम लिए खाए। हम तो कहते बढ़िया आ जाए तब नीक है। इनके ससुर का पीएससी है परो। अच्छा। अब ये जा ही ना पावे, बस सरकार आवे नहीं टांगी ले। हाँ। ये बहुत काका, कौनो मेर इनके जेलवा जा बहुते जरूरी है। ये गए। ठीक है, वकील साहब से तो पैरवी ढंग से करो कि जौन है तो उन्हें जेल जाए के कौनो मेर। वमहन कोई कमी नहीं है। तू आपन कमी ना रखो, बस पैसा दियो। नहीं, नहीं, हर काम हो रहा। लाओ, ठीक है, पैसा लियो। होत है। रुको, रुको, लाई था। हाँ, जल्दी लाओ। ना, जौन है, पैसा से तो हर काम है दुनिया में, बिना पैसा। यह ले। लाओ, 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 गिना, गिना, वहाँ लाओ, बस। 5000 है। देख ले, रास्ता में जाई थे, छोड़ ले, ये बरखा में जानत हो, सुग्गा चिरई उपास करते हैं, मन मनई ना करत होई, हैं? दे देउ काका, लेकिन काम होए। वकील साहब से कह देहो कि काम होइ जाए। नहीं विश्वास है? नहीं, विश्वास तो पूरा है, जब समन आइगा तब अब हमें विश्वास होइगा। जेले जइहैं भाई। हाँ, जेले। अच्छा, ठीक है, अब तू जो है अंदर जाओ, ओकरा सुबेरे तक 2 दिन में जान लो कि उन्हें, तुम्हें नारायणपुर मिली है। हाँ, काका। जेले में चकिया पिसी है और कुछ नहीं। हाँ, ठीक है। जेल जाए कौनो। ठीक, ठीक भैया, हाँ। बहुत जरूरी रहा तो हम कहा जाए, पानी पी के तोरे हाँ, काका, खाना वाना खा लियो। नहीं, ए, अब सब जगह कहाँ खाई थे जानत हो, काकी तोहार बनावा और कोई बनावा खाते कहाँ? हाँ, हाँ, काकिन बनई है तब खाई, महला मंतरी है मनई। नहीं, नहीं, अच्छा, ठीक है, ठीक है, बंद करो, ठीक है, बंद करो, हाँ, जाइए। पानियो बड़ा बरसत है। 5000 लायन, पैसा नहीं रहा किशोरी का भाई, खेतवा बैनामा तो करावे खाए। आज बातचीत कइ लीन है, देखो। अब काल्हि ना होई तो उनका कौनो जुगाड़ लगाए के कहवे बैनामा करे 4-6 रोज में, तो पैसा इकट्ठा तो करे के पड़ी, पैसा तो लागी। पाँच इनसे लीन है भाई, 10-15 और लेबे। और देखो काल्हि खेत बैनामा होइके तब रही। हमरे चक्कर में जे आवत है, खतम होइगा, खतम।